भइया बहिनी लोगन, आवा, आवा, लूट ले जा, लूट ले जा, 500 में एक गोहरी, 500 में एक गोहरी। अरे का बहिनी, महंग थोड़ी देत हई, और जा गउँवा में देख ला, 600 की एक गोहरी बेचत हन, हम तो 500 में बेचत हई। हाँ, हाँ, ले जा, ले जा, लूट ले जा, लूट ले जा। अरे हे टुन्नुक मम्मी हे, अरे का रानी तोहरे शरम ना आवत बा? हाँ, यार हम बेचत हई, तू लपक के उठाए लू दू चोथ गोबर। अरे ओतने में तो हम 20 गोहरी पाथे होई। हेलो। का उबा उबा कथे रतिया के रे? हैं? दिन भर तो ऐसे नाहीं सोवे दे तू, 500 के एक, 500 के एक गोहरी बेचा तू, रतिया बिस्तरवा पे का बेचत हऊ? हैं? गोलू पापा, हम सपना देखत रहे का? तब का? जब से गैस बाटला के दाम महंगा भा बा ना, मेहररुआ पगलाइ गई हैं कि केतना गोबर बेच के, केतना उपरी बेच के करोड़पति बन जाई रातों रात। सोच मर की, सबेरे तोसे बतियाब हम। अरे गोलू पापा, टुन्नू मम्मी दू चोथ गोबर उठाए ले लेस। क्यों ना लेके गा बा? सो। हे भगवान,